देख लिया नानी हुन का, चार फेरा जगाए गएन कि उठी जा, उठी जा, आज खाना पीना बनाए चुनाए के चला के भूसा ढोआवे, लेकिन नानी होरी देख लिया 9 बज गा है ना, अबे तक का सोइनी रही। फिर कहिहैं कि बड़कई जिज्जी तुम तो हमका हल्ला देवाए दिहा बुढ़ंचा से, तुम तो हमका उठाए जगाए नहीं ना। आई हाँ बहिनी, वही कहाँ तक का अपनी देवरानिन का बचाई अपनी सास से, कहाँ तक का इनके गलती माफ करी। सबेरन से बहिनी 7 बजे के उठी आहिन, गोबर करकट करी भएन, झाड़ू बहारू सब करी भएन, बासन धोए भएन, खाना बनावे के नंबर आए गवा, अबे तक कई पंचे उठी नहीं, 2 घंटा से हम काम में लागिन अकेले। फिर कहिहैं कि बड़की जिज्जी तुम तो हमका जगाया नहीं, जानी बूझ के हल्ला देवा तू सासू अम्मा, जानी बूझ के तुम जौन है कि अपन सोहर भलाई लूटा तू है। का करी बताओ भला, आय? अब बासन धोए आन जाई, अब चूल्हा बारी नहाए धोए के, आई पंचे अबे तक का सोतू आई। एक बार और टराई करे ले तो उठी जइहैं तो उठी जइहैं, नहीं तो हम ना जगाउबै। छोटकी रे, ए छोटकी, छोटकी, उठी जा, नहीं हम दोबारा उठाउब ना। नहीं बड़की दीदी, हमका सोवे दिया, बहुत अंघाई लागे। सोए लियो बच्ची, सोए लियो, अब हम जगाउबै ना दोबारा। मझली, ए पिंकी के महतारी, मझली रे, उठ जा बच्ची। का जानी बड़की दीदी, सपने में आई है बड़की दीदी, जैसे घोरावा करते। देख लिहा बहिनी होरी हमरी देवरानिन का लीला, मनी सपने बड़की जिज्जी घोरावा करती हैं। 9 बजि गा आए बहिनी, 9। अबे तक का उठे कहीं के सुबेर नहीं भवा। जाई जा बहिनी, महूँ चूल्हा बारे, अब ना जगाउब। हम तो सोचा कि चलो बासन वासन धोए बहन ला, एक बार और टराई कर दई, जगाई दई। सासुए अम्मा जगाई हैं इनका, नानी हुनका। यार पिंकीवा के बाप, छुट्टी होई गई लड़िकवन के, हमहू के लई जाता बम्बई में रही तो जाए साथे। आई बहार लालन की, लालन की जन्म की, सासू जी तुम्हें आना पड़ेगा। आई बहार लालन की, लालन की जन्म की, सासू जी तुम्हें आना पड़ेगा। जो सासू तुम पैदल न अइहो, जो सासू तुम पैदल न अइहो, जो सासू तुम पैदल न अइहो, भेजूंगी ऑटो रिक्शा, रिक्शे के ऊपर बाजा, बाजे के साथ राजा, राजा के संग आना पड़ेगा। आई बहार लालन की, लालन के जन्म में सासू जी तुम्हें आना पड़ेगा। जो जिठनी रानी तुम पैदल न अइहो, जो जिठनी रानी तुम पैदल न अइहो, जो जिठनी रानी तुम पैदल न अइहो, भेजूंगी ऑटो रिक्शा, रिक्शे के ऊपर बाजा, बाजा के संग राजा, राजा के संग आना पड़ेगा, राजा के संग आना पड़ेगा। आई बहार लालन की, लालन के जन्म में सासू जी तुम्हें आना पड़ेगा। का रे बड़की पतोहिया, छोटकी मंझली होरी भूसा ढोवे गई का? सासू अम्मा, उनके हाल हमसे ना पूछो, दुई जनिन के। सबेरे 7 बजे से जगाई था दुई जनिन कइहाँ, चौका करेन, बासन करेन, बहार बटोर करेन, गोबर करकट करेन, भैंसिन का चारा पानी सब कई चुकेन, नहाए धोए के चूल्हा बार के सब्जी बनावा, रोटी बनाए रहेन। अबे तक का दुई जनी खर्राटा ले सोए रही। अब बताई दीन गवा है संझा की जूड़े जूड़े जौन जल्दी काम वाम करके भूसा भासी ढोए लीन जाए, लेकिन नाई सुनी रही, दुई जनी सोए रही। अब बताओ भला, रोटी दाना बनात बनात हमका दोपहर होइ गई तो का घाम में भूसा ढोइहैं? बतावा भला, हैं? 10-11 बज रहे हैं, अबे तक का सोती है नानी होरी, तो काहे पहिले नहीं बताए? का करी सासू अम्मा, हम कहा टराई कर लई, टराई कर लई, का पता जागिन जाए। अब ना जगिहैं, तुमहिन से जगिहैं, जाओ जगाओ जाए। नानी होने का अबे दिया का हम भदरा उतारी था। जाए आज कूटी जाए तब इन्हें ठीक, कहाँ तक का बचाई? नहीं तब इनके पंचन के आदत ही बड़ी खराब है, जब आधा काम घर का कई होई तो उठाती। देवरानी आई, जेठानी बनी सोवा करती। ए तो नानी होई आए तुम्हारे यहाँ सोवाई निखारी तो अच्छे से रह जाओ। बतावा भला, लड़िकवन का चाह नाश्ता बनाए खवाए के पठे दिन स्कूल, नानी हुनके होश नहीं कि हमार लड़िका पढ़े लिखे जात ही, अल्लाह उठी जाई जल्दी से, इतना लापरवाही। अरे मानी तो राती भरी अपने अपने मनसवन से बतलाती फोने पइहाँ, मुला ई थोड़े है कि 10-11 बजे ले तक का सोवे करे। ना सुनिया नानी होरी, खर्राटा लिए में जुटी नानी होरी, उठी जा, नहीं मोंगरी उठाउबै बहिन। जैसे लागत अपन बुढ़ंची कौन चिल्लात। बुढ़ंची चिल्लात नहीं, बुढ़ंची समनवा ही खड़ी है। भाई देखा तो आँखी खोली खोली के। गुड मॉर्निंग सासू। नानी होरी बहिन उठावे लगा दा बहिन, सुधियाई दिया बाई। नानी होरी, हैं? सबेरे सबेरे नहीं उठी सकती हैं। वाह, बड़की पतोहिया हमारी चौका करिस, बासन करिस, बहारिस, बटोरिस, हैं? अरहन का चारो पानी करी भाई, हैं? नहाए धोए के रोटी दाना बनाए भाई। आई नानी होरी परी अबे सोती नहीं है। देखे मझली जिज्जी, आपन सोहर भलाई लूटे खातिर बड़की जिज्जी हमका पंचन का नहीं जगाइनी कि बस ई हमारे ना हुई। देखे, बस पूरा काम अकेलवई कई डारिन कि जौने बुढ़ंचा इनहिन की तारीफ करई हरदम। अउ का नहीं त जानी बूझ के हमका पंचन का हल्ला देवावा करती, मार खवावा करती। यही से बड़की जिज्जी के ऊपर कब्बो कब्बो गुस्सा लागत है, हैं? नहीं तो चाहे जतना कहो कि सबेरे सबेरे उठाए दिन करो, उठाए दिन करो, ना हल्ला पाई, लेकिन उठ भिनसार हमहिन पंचन का बुढ़ंचा चिल्लाती, अपना काम वाम करके निपाट लेती हैं, तब बुढ़ंचा का जाती शिकायत लगाए देती हैं जाए लुतुरी। होइगा वो नानी होरी तोहार पंचन का परपंच, तो जा भूसा ढोआ जा, बताए दई थे, नहीं तो आज रोटी दाना तोहार पंचन का न मिली यार, रसोइया में ताले लागी जाई। हाँ, हाँ, बुढ़ंचा ढोबे तो हइये भूसा, पहिले जाए दिए बड़की जिज्जी से निपटाई का। अब गई हैं लड़े वैसे नानी, इनका तो हम शुद्ध करी जाए बहिन। सासू अम्मा भदरे उतरी हैं, तब इनके दुई जन के समझ में आई। ए नहीं तो हमहू बनाए भान खाना दाना, बस रोटी सेंकी जाए तो हमहू जाई अपने हिस्सा का भूसा ढोई दई जाए। बस काम खतम, आज इनका पंचन का हम कहबे न करब भूसा ढोआवे के। वाह बड़की जिज्जी वाह, मने सबेरे सबेरे उठ के चौका कई लिहा, बासन कई लिहा, गोबर करकट कई लिहा, रोटी बनाए भाई, मुदा हमका पंचन का नहीं जगाई सकियो। जानी बूझ के बुढ़ंचा से जानी बूझ के हल्ला देवावा करतू। अउ का नहीं बड़की जिज्जी जानती हैं कि हम पंचे अपने अपने मनइन से रात में बतलाई था फोने पे, हमार पंचन का मनई बम्बई में है, फोने पे बतलाई था रात में, यहाँ तो सबेरवा नींद आवत हमार पंचन के, आय तब उठे में यहाँ लेट लपेट होई जाई थे, आ जगाए नहीं सकती, जान बूझ के बुढ़ंचा से जान बूझ के हल्ला देवावा करती हैं, जौने अपन ही सारी भलाई लूट ली हैं। ए नानी होरी, जान बूझ के नहीं हल्ला देवावा करत पतोहिया, सबेरे न सबेरे उठ के वह जगाई सी, दो तीन बार कोशिश करी सी, जब नहीं जागी तो जाए के हमका बताई सी है, वह हम पूछन तो। सुन लिहो जवाब, हाँ? सबेरन सबेरे इतना कोशिश करेन जगावे के नहीं जागी, आई हमरे ऊपर इल्जाम लगावे। सॉरी बड़की जिज्जी, गलती से मिस्टेक होई गई। अब आज के बाद तोहार पंचन के हम नौकर ना हिन, कि जौन रोज रोज जगावा करी। नान के लड़िका थोड़े आई है, तुम्हरे पंचन के लड़िकन का यहाँ बनाए खवाए के स्कूले पठाई दीना, और तुम्हरे पंचन का होशो नहीं कि हमार लड़िका आई सबेरे सबेरे स्कूल जात तो लाव टेम से उठी जाई। मने जेठानी देवरान का जगावे तब देवरानी उठाई। सुन लिहा नानी होरी, तुमका पंचन का जगावे कौनो नौकर ना है, अपने आप उठा करा। ना जगाइया बड़की जिज्जी तो का हम पंचे उठबे ना करब? आज के बाद से हमरे लड़कन का बनावे खवावा ना करा, हमहू पंचे बनाए खवाए के पठावे जानी त अपने लड़कन का स्कूल आई। हाँ नानी होरी, तब तो रोज पठाऊ तो अपने लड़कन का यहाँ, हैं? बड़की पतोहिया ना जुटत, ई घर में चूल्हा नहीं बर सकत है, नान नान लड़का पढ़े नहीं जा सकत है। यहाँ उठ के सबेरन से बनावत खवावत लिलावत, तब जाके तोहार सबके लड़का जब उन्हें कि स्कूल जाए पावत है। अब बताए रहे ना खवैया तनिया का हम खवाए ना लिया। देख नहीं ले तू, जतना तो बनाए खवाए के हमरे लड़कन का पठौती रहन, वतना तो सुनाई डारिनी। मारी बड़ा एहसान कर दीहिनी। देख लिहो, आजकल भलाई का जमाने नहीं ना। अरे मने तुम्हरे लेट लपेट उठे में यहाँ सुनाई डारिन कि लड़कवन खातिन सुनाई डारिन? काहे के मतलब है कि टेम से उठो तो अपने लड़कन बच्चन का तैयार करके स्कूल नहीं पठाई सकतू बनाए खवाए के? कहि दिए तो कतना तुनंगा लागत है इनके। तुनंगा लागे वाली बात है बड़की जिज्जी। अरे एक ही घर में सबको तीन देवरानी जेठानी रही तो तुम हमरे लड़कन का करतू तो हमहू तोहरे लड़कन का कर दई थे। मने एक लड़ाई खतम हुआ, दूसर शुरू कर दिया तुम सब जनी आए। अब जाके नानी होरी भूसा ढोआ जा, बताए दई थे। का बुढ़ंचा अकेले भूसा ढोए ले जाए? बड़की जिज्जी चलिहे तब वहीं तो जाब। बड़की पतोहिया भूसा ढोआवे ना जाई, बताए दई। तुमहिन दुई जनी आज भूसा ढोई हो। सबेरन से उठ के वह काम धंधा में लागी तब तो तोहार पंचन के हिसका पटैती नहीं करी सी। हैं? अब वह जाए भूसा ढोआवे तब वहीं जइहा। अब वह रोटी दाना बनाए रही, चौका बासन वासन अब करी होई, निपाटी होई, तब अपन जौन है कि भूसा ढोई। जा दुई जनी तब तक लइ ले आ दो चार गठरी। ए बुढ़ंचा, न्याय वाली बात बतलावा करो, न्याय वाली, दुई अखियारी न करा करो। मने बड़की जिज्जी तीने क्यार काम नहीं कर लीन, उनसे भूसा न ढोवाई है। आई हमरे पंचन के साथे हरदम हरदम अन्याय करतू बड़की जिज्जी, हरदम। कब्बो या न सोची हमरे पंचन के बारे में, हरदम बड़की जिज्जिन के बड़ाई करिहा, हमार पंचन के बुराई करिहा, चाहे नाते रिश्तेदार में जाओ, चाहे घर टोला मोहल्ला में, ये सब कहूँ वही करतू। अगर हूँ मैं ये दुई अखियारी कर रहे, मने वही न जाइए भूसा ढोवे का, खाली हमहिन पंचे घर में खाई त का? देखा बुढ़ंचा, एक बात बताए जाई, जब तीन पतोह घर में रहती, तीनों बराबर काम करिहैं। बड़की जिज्जी जइहैं भूसा ढोवे, तबहीं जाब, नहीं तो हमहू पंचे ना जाब। अब नानी होरी वही का हिसाब को करी, जौन या सबेरन से 2-3 घंटा से काम करी रही है, हैं? तोहरे पंचन कितना यह हिसका पटैती लगावे थी, घर में चूल्हा बरी भा, वह तो नहीं हिसका पटैती लगाई है, खराटा लेके सोतू रहे 2-3 घंटा ले, हैं? अब भूसा ढोवे कहीं नानी आदि आएगा, वही का बिना ना जइहा। रह दे सासू अम्मा, ना कहा, हम अपने हिस्सा भूसा ढोए ले आबे। इनके पंचन की तरह नहीं जू चोरवाए लुकवाए बैठी रही। को आए बड़की जिज्जी, को आए मार जू चोरवाए लुकवाए पंचन का। अबे होलिन के गोझिया बनावे मइहाँ जौन नानी याद आ गई तुहार पंचन का, बार बार वह हमार बड़किन पतोहिया बनावत रही, आलू के पापड़ बनाम, चिपस बनाम, सब काहे तो तुहार पंचन की नानी याद आवती रही, हैं? वह ना करत कौनो चीज होई जाती घर मा। कान खोल के सुन लिया दुई जनी, लेट लपेट उठिया, तुमका पंचे क सजा तो मिलबई करी। जाए के भूसा ढोए के आ, तब्बे खाना मिली, नहीं तो खाना ना मिली। बड़की पतोहिया का जिम्मेदारी अब्बे नहीं ना, जब वह छुट्टी उट्टी पाई सब काम से तब जाई, और नहीं तो ढोव जा तुम पंचे। ए बुढ़ंचा, बिना खाए नहीं सपरा, तो पहिले नाश्ता पानी कर लई, खाए पी लई, तो फिर जाई भूसा ढोआवे। बड़की जिज्जी तब तक अपन चौका बासन करी होइहैं। पैसा दे दिया बुढ़ंचा, कोको कोला लाई, ठंडा वंडा लाई, तनिक पी लई तो एनर्जी बढ़ाए। अब तनी घामे मइहाँ भूसा ऐसे थोड़े ढोई लिया। वह देखा नानी का तो देखा, सोए के उठी पहिले पेपसा पीहैं, कोको कोला पीहैं, तब जाके भूसा ढोइहैं। वाह, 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 वाह। मरबा बहिनी एक एक मोंगरी तब सुध पर जइहे दुई जनी नानी होरी। ई नहीं कि पहिले भूसा ढोए ढोए लावे तो बाद में खवाए पियाए दियाबे, हैं? पहिले काम न करिहे, इनका पहिले न खवाए लिलाए चटाई पोछाए दिया। जाइत बुढ़ंचा जाइत, 500 के नोट निकाल के धर लिए, बताए देइत। रोज रोज यहाँ आलू का सब्जी, आलू का सब्जी खाए खाए हमार पंचन का जू भी आएगा। आज भूसा ढोए डरबे, तो आज पनीर का सब्जी बने का चाही संझा का, बताए देइत, मटर पनीर मंगाई लिहो। सुनाई पड़ा बुढ़ंचा तुमका कि नहीं सुनाई पड़ा? पनीरे के नाम पे यहाँ कान में ठेठी दे जात ही निके। तई तमीज से बात करा कर, जुल्फाही तोर सास आही। सुनाई पड़ा, भूसा उसा ढोई ले तो पनीर वनीर खाए खातिन फिर पैसा दे दियाबे, मंगाई दियाबे, बनाए चुनाए लिहा। ठीक है बुढ़ंचा, जाई तो बड़की जिज्जी जल्दी से आ चौका बासन निपाटी पाटी के। चला मंझिला। नानी होरी पनीर खइहैं, लिलिहैं, काम न करिहैं। ये तो न करी धरे रहा कर, नहीं तो इनका बेवकूफ बनाए रहती दोनों मिली के। आज मिनहा न कर देत कि तोय न जइहे भूसा ढोआवे तो ई दोनों लाइन के बजाती। थोड़ा आराम कर ले, सबेरन से काम धंधा में लागे 2-3 घंटा होई है, आराम आराम कर ले, संझा तई तो जाइस भूसा ढोआवे, ढोआवे दिया नानी होने का। दोपहर ले उठिए तो ढोआवे, तब इनका खाना मिली, खाना वाना दीस न बताए दई। ठीक है सासू अम्मा, हाँ नहीं तो थोड़ा इनका सजा मिलब जरूरी है, नहीं तो रोजे बता 10-11 बजौती उठे मइहाँ कौन नीक लागत है। नान नान लड़िका अम्मा अम्मा करा करा दुई जनी सोवा करती हैं, उनका नहाए धोआई तो लंच टेम से उनका तैयार करके दे दे चले जात बेचारे। महतारी सोवा करती, यही खातिर नहीं आज हमहू गुस्सा नहीं रहे ना। नहीं, नहीं, ठीक करे। रोटी दाना दिए का नहीं जब तक इनका आधा भूसा ढोए ना जाए। संझा तई तो जाइस। ला हमका खाना दे दे खाई। अब चौका बासन कर ले तो हूँ खाए वाई ले, खाए वाई के खटिया बिछाई ले, आराम कर ले। चाहे जितना नानी होरी खाना मांगे, खाना ना दीस। ठीक है सासू अम्मा, देखा तुमका निखार दे खाओ। मारे भूखन के मारी हकर हकर जू होई लाग। पाँच छह बोरिया लई लई डार दी ना, अब जौन है कि बड़की जिज्जी आराम से आराम फरमावती होइहैं। चलो छोटकी, अब की चक्कर लइके चली, कह दे बड़की जिज्जी से तई खाए का निखार दिया, खाए ले तो फिर अपन बड़की जिज्जी के लइके आवा जाए साथे, जल्दी जल्दी ढोए जाए, नहीं भूसा मारी पहाड़ लागा हवे, ई तो कबो जिंदगी में हम पंचे ढोए न पउबे। आउ का नहीं तो बड़की जिज्जी अउती तो जल्दी जल्दी अब न ढोई जाते। अब बुढ़ंचा बता भला, ई चौका बर्तन करके खाना का नहीं बनाए लीन, बुढ़ंचा भूसे ढोआवे से मिनहा कर दीहिन उन्हीं का। आराम फरमावती होइहैं कि नहीं? आराम से घामे मइहाँ पंचे मारी भूसा ढोई। चल आई जा जल्दी जल्दी, कह दीन जाए कि अपन जौन है कि हमका पंचन का खाना दे दिया, भूख लागे, तो वही की बाद ढोआवा जाए आराम से संझा जूनी ले। अब होई नहीं दोपहरी, अब ना ढोआवा जाए, बड़की जिज्जी जब ढोइहैं तब ही ढोआवा जाए। ए नहीं तो तीन तीन जनी घर में, दुई जनी भूसा ढोआवे, एक जनी आराम फरमावे। नाही नीक लागे भूसा की ढोआई मा, यही बीत के घमाई मा ना। नाही नीक लागे भूसा की ढोआई मा, यही बीत के घमाई मा ना। जिज्जी करे आराम, देवरानी के लागे घाम। जिज्जी करे आराम, देवरानी के लागे घाम। हो जिज्जी करे आराम, देवरानी के लागे घाम। मन तो याह करत है बैठ जाई छाई मा, भूसा की ढोआई मा ना। मन तो याह करत है बैठ जाई छाई मा, भूसा की ढोआई मा ना। नाही नीक लागे भूसा की ढोआई मा, यही बीत की घमाई मा ना। नाही नीक लागे भूसा की ढोआई मा, यही बीत की घमाई मा ना। ओ सासु करे आराम, पतोहियन के लागे घाम। सासु करे आराम, पतोहियन के लागे घाम। सासु करे आराम, पतोहियन के लागे घाम। मन तो याह करत है बैठ जाई छाई मा, भूसा की ढोआई मा ना। मन तो याह करत है बैठ जाई छाई मा, भूसा की ढोआई मा ना। चली हम सर्रा से निखरी गई मंझिला। आज अपने चंपा चमेलिया लगे फोन करके हाल चाल पूछी, कई रोज होइ गई अपने बिटियन से हाल चाल नहीं लीना। अरे मोरी मैया रे मैया, सासू अम्मा दुआरेन खटिया डारे बैठी, हम तब जानी केहू के दुआरे चली गई। अब काव करी, कैसे लइ जाई छोटकी मंझली उनके लक्का खाना? का रे बड़की पतोहिया, ई झोरा में का बांधे लिहे, कहाँ का जात ही? अरे सासू अम्मा, कुछ तो नहीं। हमसे झूठ बोले चली, हमसे छुपावे चली है, हैं? हमका हियाँ तक का महा का सब्जी का नहीं आए रही, सब्जी रोटी बांध के लइ जाए रही, खाना लिलावे खवावे छोटकी मंझली उनका, हैं? तो इका अतना समझाए दीना कि नानी उनका खाना ना दिहे जब तक भूसा ना ढोई लिए। ए सासू अम्मा, हम सोचा भुखाए गई होइहैं, देखा एक तो घाम का घामा है, ऊपर से भूख और लागे होई, अउ ई सब जनी खाती हैं, सबेरे उठ के चाह पानी करती हैं, आज तो न चाह पानी करी, न खाना पीना खाइनी। हमसे बिना खवाए उनका खाना हमसे खावा नहीं जाए रहा, खाई लेती हमहू साथे खाए लेई तो फिर हमका नीक नहीं लागत कि ई सब जनी भूसा ढोती, हम यहाँ खाना खाई। चौका बासन कई भइन तो हम सोचा लाओ दे आई जाए खेतन में, हुआँ खाई ली, हमहू खाई लेई साथे। ई देखा, वही दोनों तोहरे बारे में सोचती नहीं नानी हो रे, आ तू मरी जात हो। अरे जेठानी आई उनके जेठानी, देवरान ना आई तो उनके बिना खाना ना खाए पाई हो, खाए पी ली नहीं करब। उ तो बात है सासू अम्मा, लेकिन हम तीन देवरानी जेठानिन के आदत परी साथे खाए का, अब बिना उनका सबका खवाए लिए हमहू का नीक नहीं लागत है। इतना सुबह से पढ़ाने तुमका, लेकिन तुमका समझ में नहीं आवा, हैं? अरे भूसा उसा ढोवे तुमका कौनो जरूरत ही नहीं, संझा को नहीं ढोवे। अब इनका ढोवे दिया नानी उनका, आज यहाँ सजा है इनके पंचन के। जब तक पूरा ढोए ना जाए भूसा, जब तक आज खाना ना मिली। बताए दई तो बड़की, ज्यादा तो है ना चापलूसी ना करा कर उनकी तई। का बुढ़ंचा? अरे ढोए भए न तनी गठरी भूसा, अब हमरे पंचन के भूख लागे। मान ला हरा तहरा मारे लाग, हकर हकर जू होत है। अब बिना खाए अब रहाइस नहीं होत हमरे पंचन का। कैसे बिना खाए रहाइस नहीं होत नानी होरी? आई कई गठरी भूसा ले आई, मार भूखा आई गई है। हम कहाँ रहे आज तोहार पंचन का यहाँ सजा आई, जब तक भूसा ढोए ना जाई, जब तक खाना पानी ना मिली। का करी छोटकी मंझली होरी, हम तो लइके आई तरहन खाना, लेकिन सासू अम्मा रोक लिहिनी। ए बुढ़ंचा, खाना ना मिली तो हम पंचे ऐठे बैठ के धरना दियाब। हम पंचे खाना बिना खाए भूसा ढोवे ना जाबे। अब बड़की जीजी जब तक साथे ना जइहें, जब तक ना जाबे। बहुत होई गवा, सबेरन से लागी न पंचे घामे में ढोए रहन, मारी मार पंचन के गटइवा सुखान ज्यादा मारे खाना के, मने मारे भूखन के। ले बच्ची होरी खाना लिया, खाड़ी हन लिया खात जाओ। हे बड़की जीजी, ऐसे ना खाबै, इतना तरसी नहीं खाना तो ऐसन खाए लिया, बुढ़ंचा कहिए तब्बे खाब। अउ का नहीं तो मेहनत करके खाई थे, कौनो फ्री में नहीं खाई थे बैठी के। बुढ़ंचा जब तक कहिए ना, जब तक एक कौर खाना ना खाब। सासू अम्मा कही दिया, कही दिया खाए लिए, अब तो आई नहीं, देखो घर में खाई लिए तो फिर हम जाई साथे ढोवाई ले जाए। जिद न बांधो सासू अम्मा, ऐसे नीक नहीं लागत, हमरे भूख लागे, महू खाई लई साथे। चलो अच्छा ठीक है, हमार बड़की पतोहिया कही रही तो हम खाए दिए रहे, नहीं तुमका नानी उनका हम खाना अब्बे खाए ना दई, खाए लिए जब। फिर वहाँ बड़की पतोहिया कही रही तो खाए दे रहे, हम पंचे खाबे न करब, न खाब न करब, जब। देख ली है सासू अम्मा, अरे काहे का हमार नाव लेतू बार बार, जब जनतू कि चिढ़ती दून हम, आई हमार बड़ाई बार बार न करा करो ही तीना। अरे जो तो ऐतन के काम करत तो कही तो तोई का, आय? आ तोरन कहे से हम खाना खातिन हाँ करे, नहीं हम खाना खातिन हाँ ना करी ते। गई ते हाँ तो जाए दे, देखी कब तक ते हाँ के पाहुड़ी रहती। ना खाना दिही से बताए दई थे अब, अब हम रसोइये लगे बैठब जाए, देखी तो कसक खाती। अरे छोटकी, भूखन के मारे मारी हमार जान जात है जैसे। मारे त्याहन के हम पंचे चली तो आवा भीतरे का। अब न नींद आवे, आ न रहाइस हुए भूखन के मारे। हाँ, तनी भूख लाग के नींद नहीं आवत कि सोई जाए, टाइम पास होई जाए। वही तो हाल हमारा मंझिला, का करी? मारे त्याहक तो चली आवा। अरे बड़की जिज्जी लिए खाना खड़ी रही, आ बुढ़ंचा कह दीन कि खाए लियो, तब ही ना हम पंचे मारे त्याहन गए। बड़की जिज्जी के नाव ले लीन, फिर हम पंचन के त्याहा गुस्सा लाग गई। चली आवा, नहीं खाए लीन जाता तो खाए लीन जाता ही। अब का कीन जाए कि ते काम करा जाए, बुढ़ंचा से कह दीन जाए, लाव खाना वाना देवाई दियो, खाए ले, माफी मांगी लीन जाए। लागत तो यही करे के परी, मारी हमरे भूख लागे, रहाइस नहीं हुआ तो बच्ची, चल चली माफी आफी मांग लीन जाए, खाना खावा जाए। और का नहीं तब बिना खाए थोड़े बसा रहा है। का भवा नानी होरी, रोनी सूरत काहे बनाया है? हे सासू अम्मा, हमका माफ कर दिया, लेकिन खाना दे दिया सासू अम्मा, बहुत जोरन से भूख लागे। बड़की जिज्जी के बराबरी हम पंचे कहियो ना करी पउबे, सासू अम्मा माफ कर दिया। हमारी पंचन का ट्याक नहीं चली, बड़की जिज्जी नहीं है विजयी, हम पंचे हारी गए ना। करे तो चली रहे बड़की पतोहिया के बराबरी, आय? बहुत ट्याक जनाउत हो ना नानी होरी, तुम्हारी पंचन की तरह हम पंचे नहीं है ना। लिया खाओ खाना। खा लिए, खाए के आराम कर लिए जाओ सब जनी। बस संझा तक का जाओ भूसा ढोए आओ जाए। इनका सबक सिखावे खातिर इतना काफी रहा आज। बड़की जिज्जी हमें माफ कर दिया, बस पता नहीं काहे तुमसे चिढ़े लागी जब बुढ़ंचा तुम्हारी तारीफ करती हैं तो। हाँ बड़की जिज्जी, लेकिन तारीफ वाले काम ही तुम करते हैं। हमहिन पंचन का द्याखा, सबेरे सबेरे ना उठी पाई, ना कौनो काम धंधा करी पाई। आ तुम उठ के अकेला में सब कामो निपाटी डरतू है, आ सबका बनाए खवाए के लइकवनो को स्कूल पठाई देतू है। हमका पंचन का चिढ़े के नहीं चाहत और तुमका शाबाशी दिए का चाहत है। चल अच्छा, कौनो बात नहीं ना। नहीं बड़की जिज्जी, माफ कर दिया हमका पंचन का। आ हमसे काहे माफी मांगतू, कौन हुआ गलती करे हम? नहीं बड़की जिज्जी, तुमका सुनाई दी ना दुई बातें, हमरे पंचन का लड़िकवन का तैयार करके स्कूले पठौतू, खाना पैक करके हमरे पंचन का लड़िकवन का देतू, तब ना चारी बातें सुनाई दी ना, गुस्साई गए ना। ए बड़की जिज्जी, भूसा न ढोए, हम पंचे दुई जने ढोए डरबे, तुम घर का संभाल लिहो बासी। हाँ बड़की जिज्जी, घर का काम धंधा संभाल लिहो, लड़िकवा अइहैं तो खाना बनाए खवाए दिहो, हम पंचे भूसा ढोए लेब तोहार हिस्से का। हे बड़की जिज्जी, खाना वाना खाए न हुआ तो लाया, तोहूँ खाए लिया भाई। तुम पंचे खाए लिया जा, अब्बे हम खाए लिया भाई। ले बड़की पतोहिया, ले तोहूँ खाए ले, सबेरवा से काम में काम में जुटी, खाना नहीं खाई सब भाई। अरे सासू अम्मा, तुम काहे का लाई है? अबे हम खाए लई त। नहीं बड़की दीदी, सही तो करी नहीं है, सासू अम्मा खाना लइके आई हैं। खा लिया जा तीनी जनी, खाए पी के आराम करत जा। सासू अम्मा कमाल करती हैं, कबो नरम होई जाती हैं, कबो गरम होई जाती हैं। हाँ बहिनी होरी, जहाँ देवरानी जेठानी तीन रहती हैं आपस में यहाँ, तो लड़ाई भिड़ाई एक खुशी गम सब होवै करत है। बाकी बहिनी होरी, आप लोगन के गेहूं वेहूं कटी गए कि नहीं, भूसा उसा ढोए के रखी गए कि नहीं, जरूर कमेंट करके बतावत जाए। हमरे पंचन के घरन में यहाँ बहिनी होरी गेहूं कटी गए, अब भूसा का ढोआई शुरू होई गए। बाकी बहिनी होरी, आप लोगन का वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें भाई, वीडियो का लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया करें। तब तक के लिए बहिनी होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।